मीटर कहाँ है? एक मिनट, एक मिनट। तू के हो तो मीटर पूछे वाली? हमार सौतिन हो का? हमार मीटर हमार पति देव ले गया है। तू के हो तो पूछे वाली मीटर? हाँ? तोरे हिम्मत कैसे हुआ मीटर पूछे के? हाँ? के हाथ गया तुझसे पहले हमको बता। इनका मान ला हम चीन्हत हई, लेकिन तू के हो? अरे भौजी, अब की ये जेई साहब है। हाँ? जेई साहब। अरे जे हुई अपने घर से। जानू जेई साहेब। बोलो। ई कहत ही, हाँ। जब से तू आई हो न, देखत ही बिजली बिल थोड़ थोड़ सबही देइ वाले, देत हैं अब, ने? अच्छा, पहले नहीं देते थे क्या? अरे, एको जिन क्या देते ही नहीं रहे सारन। और सुने, अब ये गांव बहुत बाकी है। अच्छा। कि जान तोका देख आज यही गांव मिल जाए। जान ला जवन जितना टाउन एरिया वाले हैं, सब दे देते हैं। ये गाँव वाले ना ही देते हैं। बात तो सही है। ये बात है। हाँ, आज तू चल तू, तोरे हिसाब से, अपने हिसाब से भाई उसूल है। चलो देखते हैं। आवा। जानू साहेब। हाँ। इम चला, इम करवावा। क्या करवाना है? अरे, ई गाँव में इंक्वायरी चला कराऊ काऊ। अच्छा। ऐसा बोलो ना, चलो। आवा। ए भैया, किस बहरवा सोवत है? अरे बहरवा ना सोबो का अंदर वाला। देखा ता लाइट वैसे कट पिट, कट पिट लाग बा। घर में पसकब। बात तो सही है। यही हो, देखा नॉर्मली हम बात किहो, दोपहरिया बहुत परत बा और सही बात, अपन सब लाइट गाँव में कट पिट लगा बा, ठीक है? नॉर्मली बात करा, ना यार वार कुछ बोल दे। अब आवा। के आवा तुसे? ये जेई साहब हैं। अच्छा, अच्छा। अभी नया आए हैं। और बिजली बिल बाकी तो ने? बाकी तो बा, लेकिन जब सही लाइटिया आवे तब ना। बात तो सही है। जे हिसाब से बतिया, जे हिसाब से। तुम्हारा मीटर कहाँ है? जेई साहब। बड़े बदतमीज हो तुम। ई का बात है रे? अरे साहेब, हमार मीटर होते आप? अरे मैडम जी, एकर मीटर कहाँ, एकर मीटर कहाँ लाग बा? लाइट वाला मीटर कहाँ लाग? अच्छा, लाइट वाला, लाइट वाला वाला। चल आओ, आओ, दिखाओ। अरे जेई साहेब, एकर मीटर त 5555 रुपया आई। आय? इतना कम पैसा कैसे आया है? देखा जेई साहब, बिल काहे कम आवत हो, तुझे सही लाइट ना देता। बात तो सही है। दिन भर में कम कम सौवन बार कट पिट, कट पिट। का वो एक बल्ब जलाई थी, एक बल्ब ना पंखा चलाई ना कुछ। जेई साहब सुना, हम गांव वाले के सब जानते ही कितना सारे चालाक होत हैं। कहूँ कटिया लगाए होई। चेक करो। रुका, हम कटिया देखत है इनकर। और अभी तो रुको। ओहो, हम समझ गए। कहत रहे ने, गांव वाले ऐसे करत है ने, वह कटिया लगाए बाटे। कटिया लगाए के चलते हैं, तबे कहत हैं, हमार बिल कम कम आई बे। इनकर 50,000 जगह 5 लाख करवाओ, तबे ठीक है। रुका, जेई साहब बतावत है। जेई साहेब, हाँ, हम बोलो। कहत रहे ने, कहत रहे कटिया लगाए ने, कटिया लगाए हैं वहाँ ऊपर। क्यों चोरी से लाइट चलाते हो ना, अभी तुम्हारा कटवाते हैं। नहीं, नहीं जेई साहब, हमारे कई बार हमारे दिन कटवाओ नहीं। क्या एक है तुम्हारा? अरे तरवा हुआ है, तरवा। जेई साहेब, एक काम करा, एरिया वा, सुने, गाँव के मामला है, तो ऐसे लाइट हरदम कट कुट लगा बा, तार कटवाओ वटवाओ जिन, इनका बिल बढ़ाई देता ही। ठीक है? ठीक है, बढ़ा दो। चल आवा। कब जमा करोगे? अब हम तब जमा करब जब ये लाइट सही आए तब। बात तो सही है। हाँ, जौन कट पिट आवत बा, जौन ही ना आवे। 2-3 दिन में लाइट सही हो जाएगी, हाँ। ठीक है? 2-3 दिन का, एक हफ्ता से देखा था। अरे भैया, 2-3 दिन में लाइट सही हो जाए, ओकरे बाद बिल जमा करिए, ठीक बा? जब सही होए तब बिल जमा करिए। चलो, ठीक बा, ठीक। वो तो बिले हमरे हाथ में बा, का घबराना है। आज ही सारन मुंह उठाए के बिजली बिल चेक करे, एका ना जानता है लाइट दिन भर में 100 बार कट पिट करत बा। आ जाइए, ले ले ससुर बिजली बिल। अरे गरमिया हद करता, लगत अब की मुआई के छोड़ी। अरे गरमिया हद करता, लगत अब की मुआई के छोड़ी, लगत अब की मुआ के छोड़ी। ओ, हेलो। हाँ, बोला। क्यों गाना बहुत गा रहे हो? तो का करी, सोहर गाई? अरे हम कहते तोहार मीटरवा कहाँ बा? मीटर, अरे बनउबा का? रुको, लेके आवत ही, लेके आवत ही। पागल ओगल है क्या? ए भैया, हमार मीटर ये है, जानता है, बहुत पुरान होगी, बहुत पुरान होगी, एक जानता है, बहुत दिन से धरे ही। तेरा नहीं कि हम सब बनवाई वाले मिस्त्री तोका दिखाते ही, मीटर बनवाई आई ही। तब? बिजली वाले, बिजली चेक करे वाले, बिजली विभाग से आई है, ये जेई साहब हैं। अच्छा। अच्छा, ई बतावा, लाइटिया कितना देत है? कहो जेई साहब, ई बतावा, हमरे गाँव लाइट कितना आवत बा? राजू, लाइट हर जगह आवत बा, थोड़ा प्रॉब्लम चल बा, ट्रांसफार्मर बैठा। अरे, प्रॉब्लम जाए ऐसी तैसी, हमका लाइट चाहिए ना, कितना बार बिल जमा करता है, हमका लाइट चाहिए समय समय पे, बताओ, कट पिट, कट पिट, कट पिट, कट पिट, हरदम होत बा। ए भाई, एक नाते जेई साहब के लिए क्या है, इन्हीं जौन झाड़े को, इन्हीं जौन सुनाओ, इन्हीं सुनाओ। कहो जेई साहब, ई बतावा, हमरे गाँव में लाइट कितना आवे के चाहिए? अरे टेंशन मत लो, ट्रांसफार्मर नया बैठ रहा है, उसके बाद 2-4 दिन में सही हो जाएगा, फिर लाइट आएगी। अरे हमका ट्रांसफार्मर ना चाहिए, हमका लाइट चाहिए। अरे वहाँ से फिर कनेक्शन होगा तभी तो लाइट आएगी। एरी मनई मर जाइए तब लाइट देऊ, कितना बार बिल देता है हम बतावा? बात तो सही है। जे बिल कैसे मर जाओगे तुम लोग? जे बिल देत बा उहू के लाइट कट पिट, और जे बिल ना देत बा उहू के लाइट कट पिट, का मतलब है बतावा? जेई साहब यही करवावा, करवावा। क्या बोल रहे हो तुम? अरे ये टांडो जमा करवावत, ई बिना आए थे ना गाँव में, गाँव वाले मारा थे ना हमका। तुम्हारा बिल कितना है? हमार बिल जौन होए, चला देख ला। चेक मीटर में। करे के परे, ऐसे ना दिखाए, पहले चेक करे के परे। चलो चेक करो। आवा, आवा मीटर देखा। आवा। या भैया, मीटर हमारे अब। अरे जेई साहब, एकर तो 1,00,150 रुपया बा। क्या? तुम बिल क्यों नहीं जमा कर रहे हो? का? बिल क्यों नहीं जमा कर रहे हो? पैसा हम जाने थे, बिल उल ना जाए। अरे, अरे वही पैसा क्यों नहीं जमा कर रहे हो? रुपए क्यों नहीं जमा कर रहे हो? क्यों लाइट नहीं आ रहा है? क्यों कट जा रहा है? कट जा, कट पिट क्यों हो रहा है? इसको बताओ। अभी बोले हैं ना, नया ट्रांसफार्मर बैठ रहा है। हम एकर ठेका ना ले, ट्रांसफार्मर बैठे, ये चाहो जहन्नुम जाए, हमका लाइट चाहिए बस। बात तो सही है। जब नया बैठेगा तभी तो लाइट आएगी। अच्छा, हम कहा थे जेई बदल गए हैं का? हाँ, बदल गए। अब की जेई साहब तगड़ा आए हैं। जेई साहब हो, एक काम करे, ऐसा ना मानिए हुई हैं। एक और जेई साहब आ रहे हैं कि मानत ना रहे, एक कहा तो एक बलवाई दी, मिस्त्री कटवाई दी। हाँ, कटवाई दे, कटवाई दे, ओइसो कट पिटा और कटवाई दे, कटवाई दे। हाँ, कट जाए भले कनेक्शन, लेकिन बिल तो देन पड़े। अरे काट दे, और बिल जिन आया आज के बाद, जानता है, बिल ना देवे। ऐसा क्यों बोल रहे हो तुम? तू जेन बोल, तू ठीक ही जाते, तोका देख हम बोल नहीं पावत है। जेई साहब भाई, ये काहे ना बोली नहीं? कब दोगे? का लेबू? अरे बिजली बिल और क्या? बिजली के बिल आ देबै, लाइटिये तब देबू तब। बात तो सही है। तुम ऐसे नहीं मानोगे। चलो अभी तुम्हारे ऊपर कार्रवाई करते हैं। हमारे एक हाइलोजन लगाए ही, उ बरता ही नहीं ना, लाइट कहीं दे दी, पैसे कहीं दे दी। ए ना, कटिए लगाए हैं। भाई देख, काई कटियो लगाए हैं, नहीं? जौन उनकर यही सब काम करते हो तुम? जौन मशीन चलत में ना, उ कटिए लगा। कटिए, हम कटिए ना लगाए, हम कटिए लगाए ना पाए। कटिए हमारे कमरा ला डायरेक्ट सीधा कनेक्शन आ गया में। देखा तो ई साला कटिए लगाए को डायरेक्ट चलत बे, एकर हम कब तार हुए चेक करत रहे तनी बेर ले। चोरी, ऊपर से सीना चोरी। चोरी ना आई ना, तारे पे चढ़ के देख ला, यहाँ सुन ले। चुप रहो, चलो अभी इसके साथ कार्रवाई करते हैं। अरे हाँ, जा, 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 कइला, जा, कइला, जो दागे कोई दाग लो, जा, जा। ये जा, चला। ये तो वैसे इतना गर्मी जाता है। आ, यहीं। रही बात 1 लाख की ना, 5 लाख उनके ऊपर फाइन भर ली, कम हो जाए। अब हाँ, बिल तो तुम्हें देना पड़ेगा। आ, यानी बिल ले। और अभी तो रुको। देख ले जेई साहब, देख ले, देख ले, पंखा चलत बा हर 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 हर, लेकिन ओकरे तरे केहू मनई नहीं आई ने, फालतू ही पंखा चलाए चलाए ने, ये सब बिल लगी रे, बतावा। नीचे देखो पहले, नीचे। अरे भौजी बैठी है का? आओ, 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 आओ। तुमको बैठना जरूरी था? उठो पहले। का भा जेई साहब, जानता हूँ, हम भौजी के बराबर आ जाई थे, कौनो दिक्कत नहीं आई। इसीलिए तो बिल नहीं मिलता है। आके यहाँ मौज मस्ती करते हो। तुम्हारा मीटर कहाँ है? एक मिनट, एक मिनट। तू क्या हो, तू मीटर पूछे वाली? हमार सौतिन हो का? हमार मीटर हमार पति देव ले गया। तू क्या हो, तू पूछे वाली मीटर? हाँ? तोरे हिम्मत कैसे हो मीटर पूछे के? हाँ? के हाथ गया तुझसे पहले हमको बता। इनका मान हम चीन्हत हई, लेकिन तू के? अरे भौजी, अब की ये जेई साहब है। हाँ? जेई साहब। अरे जे ही अपने घर से बताओ, काहे के मीटर पूछी? अरे राम हो। ई लाइट वाला, लाइट जौन बिले गिरत है, ऊ मीटरवा। वो का हुआ है? हाँ, हाँ, उहे, उहे तो लाते बोर्ड है। अरे मीटरवा चाही, बोर्डवा का करब? तो मीटर कहाँ वाला? मीटर हमार पति देव ले गए ना। जय साहब, गाँव में ही मारा आई जना है। जवन मेहरारू होती ने, अनपढ़ गवार होती, वो कचर कचर काव समझती। का बा? अनपढ़ है हम? भौजी, तो बना के इसे और केहू रहत ही, ई हम कहत ही, जौने में बिले चेक कई जात, ऊ मीटरवा के तोहार कहाँ बा, ओका दिखाई दे ना। पहले हमसे रच के दूर रहो। बस सटिया, सटिया, कस तू सटा चला आवत हा। अरे, बदतमीजी करने आते हो यहाँ पे? रच निकला नहीं सटिया। तोहर मने लिए का, तो एकदम छिनराई कर रही हो। इसीलिए बिजली बिल नहीं मिलता है। अच्छा, ऐसा जाते ठंडा ले आओ, तब खावा ले, जो ठंडा और नमकीन लेते हैं। यहाँ हम हवा और ठंडा नहीं लेने आए हैं, बिल चेक करने आए हैं। जाओ तुम बिल चेक करो, बैठे जाओ, बिल चेक करो पहले। बदतमीज। बतावा ले, 2.5 लाख तेनकर आइबे। ए भैया, बिले न जमा कर। रुका, बतावा तई हम साहब। जेई साहब, ये बोलो। क्या तई? इनकर 2-2.5 लाख रुपये तो ऐसे ही आइ गए बाटे बिले। अच्छा, जमा नहीं की थी क्या तुम? अरे, हमार पति देव जमा करे रहन तो। भौजी हो, ठीक है, तोहार बिल कम कराई दी। हाँ, कम करा देता ना। एक चुम्मा दे, तू बिल तोहार कम कराई दी। जरूर चुम्मा ले आई है तू? हाँ, ये छिनराई करे आई है, बिल जमा करे आई है, बिल देखो। अरे, क्यों मार रहे हो उसको? मेहरारू देखबा छिनरात आन, देखा इनका, ये का ये हुआ? यही बदतमीजी करने आते हो तभी बिल नहीं मिलता है। बात तो सही है। हर बार का यही नाटक है। अरे नाहीं जेई साहब, ऐसे हम कुछ कहे ना कहे हमके तो। कहा ना के, कहा ना के, का कहा, का कहा तू, हाँ? का कहे हमके? कहा, कहा का? तो तो कहता है। हम कहे बिले तोहार कौनो पैसे दे के कम करवा दी। कहता नहीं, भौजी को चुम्मा दे दी। ये ना नहीं साहब, यही बदतमीजी करते हो तुम। ऐसे नहीं कहे साहब, ऐसे नहीं कहे। पगला ना है एकदम से। का भौजी, तोहार काम बना का, का, का भौजी? हाँ? ए, अकेले मेहरारू देख के तोरे बहुत आवत बा। बहुत आवत बाटे के तोरे। ए, ए भौजी, ए। अरे। का बात हल्ला बहुत बा? आई ना तिनका बिजली बिल मांगे आई, चुम्मा मांगे आई, देखा था? अरे नहीं भैया, नहीं, झूठे का। चुम्मा से आई, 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 चुम्मा मांगे। का बा, का बा? ए भौजी, का बा? ए, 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 आवा, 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 चला आवा, बिल लेबू। आई हैं, जेई साहब बन के बिल ले।